हेलो भैया, नमस्कार, हम चंदे गुरु। देखा भैया, हमरे बगले हैं रिंकू विश्वकर्मा भाई, लंगड़ी बुआ। और भैया, आप सबके बताए दे, इनके घरे आए है और सबसे बेशकीमती चीज खवात भैया सीजनी, जेके कहत हैं चना और चटनी। अरे यार, हला भैया, ला, हल्का ला। ये तो ओवर मुँह बाए रहत हैं। हाँ। भैया, ये विश्वास न करबा, इतना अच्छा लगत ना, अगर खाए कोई भैया मुँहे में पानी त आएगा होए। और हाँ? जे खाए होए, उहो कमेंट करके बताई। भैया, ई सीजन वाली चीज हउए, अब तो बहुत कम मिलत है। हमार भाग्य रही कि आज भाई रिंकू की तरफ आए, लंगड़ी बुआ की तरफ, और यही बताएन कि भाई हमरे पास बा, चला खिवाई देई। तो यह चटनी सटनी बनवाए के ले आयन भाई, अब खात हई और बहुत अच्छा लगत भाई। जाना, ई सब कहाँ मिले? जब देश परदेश होए, विदेश होए, तो भैया सोचत होए, कहो रिंकू भाई? बिल्कुल, बिल्कुल। कि घरे चली और खाई। और सीजन में तो और लोग तरस ही जात हुई जे खाए चुका बा। आहा, बहुत गजब। और भैया, चटनी एक प्लेट में देखत है। ए भाई, ये जान लिए, एक तो बैठ नहीं पाते, इनका सब एक तो खाली गुबुर, गुबुर। कोट, कोट, गुबुर, गुबुर हो रहा है, मतलब बा। आज के जमाने में बताए तोसे सभे से, सबसे बड़ी बात ई बाटे कि अब के उतना खेती उथा वही हिसाब से नाई करा तक बच जाए। सही और मेन चीज बचे, ऐसे नाई बचे अब क्यों चाहता। करे नाई चाहत रिंकू भाई। जीव जांगर जैसे सबकर जीव जांगर हिंग जवाइन भा बाटे। हाँ। वैसे साँड़ बछवा सब छोड़ देता है, अवर जर बुताई और जो करवाई और जौन बचत तौन योगी बाबा के साँड़ खाई जा। और नाई तो भैया लिलगा बहुत परेशान करत जाना। जौन बचत तौन जोगी बाबा के लिलगा खाई जा। हाँ। भैया हो, यह जान ले। और ना यार, खोट खोट तू का खातो मेहरारू होई के? मनसेधू होई के इनकर जब जीभ चटा के भा बाटे है। हाँ, तो हम तो मेहरारू है। अरे हाँ, जीभ चटोर तो रहबे करत। हाँ, तो कौन पेटे में लड़किया सारे केतना मन करत खाए के? तोहरे भाई का? नहीं, ये नहीं खोवैया ही बाटे, निगराना भैया, आप सब बतावा कि मतलब चना के साग भैया खाए कितना दिन होई है, कमेंट करके जरूर बतावा। हाँ, तो भैया लोग कमेंट में बताया कि आपो लोग हम लोगन के नहीं चटनी लेके जात है खेत में कि नून मरचा। भैया गजब यार है, ये देखा बार रिंकू भाई तो कहत है ऐसन मेहमान नवाजी भाई साहब कत्तो न पउबा। रिंकू भाई के व्यवहार बहुत एक नंबर बा, पूरा परिवार सपोर्ट बा भैया, वीडियो भी बना और चना भी खवाता है, जाने। ये बेटवा के बहुत मानत हिन, खोट खोट देत हन और यही पतोहे फुआ हइन, फुआ हइन भैया, भतीजे के। सुना, एक ठे बात कही। बेटवन के तो पूजे तोहई से रहबू। कहावत रहे, हम तो लौरी दौरी कही। माई पुतवा गाय के, पुतवा जियरा कसाई के। तू चाहे बेटउआ केतनो पूजे रहबू, बेटउआ केतनो नालायक रहे, लेकिन करेजा त करेजा ही है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तो हाँ, हाँ, कुल पतोहे जरूरी नहीं है। देखा भैया, अगर हई देखत है, एकदम भैया शुद्ध देसी, एकदम। जान परत है ना, फुलकी में पानी खूब भरा बा। ललचत। नहीं खाते, वही बा। आहा। अरे मोरे राम, कि तो अब तू खोटा बना। अब ना तो तोहर फुआ खोटिहैं, ना तो हम। अब ऐसन करा, तू चरी लिया। लोट, चलो भैया। लोट के चला। चरी लिया। चला भैया, वीडियो कैसा लगा? ई मिनी ब्लॉग हो। तो कमेंट करके जरूर बतावा। ऐसे बना रहा वीडियो में, लाइक करा, सब्सक्राइब करा। और एक चीज और हम बतावत है, ई बतावा जाए, हमार के कल महोत्सव वाला वीडियो देखे, कहाँ साड़ी उहे पहने है, कैसा लागत है। और रिंकू भाई के यूट्यूब चैनल पर रिंकू विश्वकर्मा लंगड़ी बुआ। लंगड़ी बुआ कॉमेडी। तो जाके देखा करा और सबके सपोर्ट करा हो, अपने गांव देश कलाकार हैं, आगे बढ़ी, नाम करही, आप सबके मनोरंजन करही। ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए। तो भैया हम खाए जाते, जाना बड़ा तीत बा, रिंकू भाई बहुत तीत बा यार। सही में? आइडिया बोल दे। है नहीं, अपन मरचवा डारे हैं। ई तो भाई गोलुआ के मम्मी है, ई तू जहाँ हम वहाँ तू प्रसिद्ध ऑटोमेटिक हो। इनकर एजे रचना जौनपुरिया हुए यूट्यूब पे, इनहु देखा करा। और बाकी कलाकार अच्छा है, सपोर्ट करा। बहुत बहुत धन्यवाद। Bye bye.